हेलो दोस्तों, नमस्ते। मैं हूँ शीला शर्मा। आप लोगों को आज एक अपने अंदाज में लिखी हूँ गीत, आप लोगों को सुना रही हूँ दोस्तों। ननद भाभी का नोक झोंक गीत है। आप लोग उसे फुल आवाज़ करके दोस्तों सुनना। आप सबको अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट ज़रूर करके बताना। और दोस्तों, आप सभी से मैं बता दूँ कि इस समय हमारी तबीयत सही नहीं चल रही है दोस्तों, और आप लोग, हमारी माताएं, बहनें, भाई लोग, भाभी लोग, सभी से एक छोटी सी विनती है कि सपोर्ट करना दोस्तों, और चैनल पे कमेंट करके ज़रूर बताना कि गीत कैसा है, और बुरा मत मानना। आप लोग सभी के आधार पे है। नोक झोंक गीत है नंद भाभी का, आप लोग फुल सपोर्ट करना दोस्तों। आइए सुनिए। गजब झूठी बाटू ए हो भाभी रानी, गजब झूठी बाटू ए हो भाभी रानी, गजब झूठी बाटू ए हो भाभी रानी। अरे कौने स्कूलवा में कैलू पढ़ाई, कौने स्कूलवा में कैलू पढ़ाई? नहीं आवे एबीसीडी, नहीं आवे गिनती, नहीं आवे एबीसीडी, नहीं आवे गिनती। गजब झूठी बाटू ए हो भाभी रानी, गजब झूठी बाटू ए हो भाभी रानी। अरे कौने चक्की के आटा तू खैलू, कौने चक्की के आटा तू खैलू, भइउ एतनी मोटी ए हो भाभी रानी। भइउ इतनी मोटी ए हो भाभी रानी, गजब झूठी बाटू ए हो भाभी रानी, गजब झूठी बाटू ए हो भाभी रानी। कौने पुरुष संग सोयू सेजरिया, कौने पुरुष संग सोयू सेजरिया, भए दुई गो लड़िका ए हो भाभी रानी, भए दुई गो लड़िका ए हो भाभी रानी। गजब झूठी बाटू ए हो भाभी रानी, गजब झूठी बाटू ए हो भाभी रानी। दोस्तों, कमेंट करके बताना।